इतना इतना दिन होइ गए, वो पैसा ना दिए, वो देखा ले। लेत के केउ न जाना, लेत के दुनिया जाने। बस, रुका रहा, बिना लिहे आज पैसा जाब ना, जाब ना हम। भैया जय राम। जय राम, जय राम, जय राम। बैठा, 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 बैठा। अरे। अरे, हम बैठत तो हइये है। हाँ। पैसवा हमार देबा? हाँ, लेकिन अच्छा, ई बतावा, कितना पैसा रहा है? अरे, रहा है के 15,000 रुपया है। 15,000? हाँ बाबू। अच्छा, वो कागज लाए हो, कागज? कागज ओगज नहीं है भैया, हम आपके सामने बात हुई थी, पैसा लेन देन हुआ था। हाँ, हाँ। अच्छा, जिसके सामने आप दिए थे, वो, उसको बुला लाओ। कोई नहीं था भैया। हाँ? और तुमने लिया था, ना कोई था, ना लिखा पढ़ी, कुछ नहीं था इसमें। अच्छा। तो कितना पैसा है? 15,000। 15,000? हाँ। और लिखा पढ़ी कुछ है नहीं? कुछ नहीं हुआ है। अच्छा, तो ये मोबाइलिया देबो? मोबाइलिया ले लो, का होई मोबाइलिया हमार? रुको, पुलिस बुलाते, पुलिस। पुलिस कैसे कैसे लोग रहते हैं यार। यार भैया, तू हूँ साला तुम तो पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, पता है। और चाहे बैंक में रहे, बतिया यक्के है भैया, तू समझते ना है। हम संतोष पागल नहीं। हाँ, तू समझते ना है। बतिया यक्के पड़ा है। तो चाहे तोहरे लगा रहे, और चाहे बैंक में रहे। चली बाबू अब। हाँ, हाँ, चलो, चलो। जय राम। ले लेना कभी, हाँ। दे देना हमको। हाँ, हाँ। हाँ, हाँ।